एक, दो, तीन, चार, पाँच। अरे का हो बड़के पप्पा, काहे मुँह लटकाए के बैठा हा? रोत काहे हा? ए भैया, रक्षाबंधन आज है। हाँ, तो एमे मुँह लटकावे वाली कौन बात है? खुशी के दिन है। हमार बहिन राखी बांधे आई। अच्छा, बुआ आई। अरे, तो एमे मुँह लटकावे वाली कौन बात है? बड़ी शुभ वाली बात है, खुशी वाली बात है। अरे भैया, खुशी वाली बात तो है सबके लिए, लेकिन हमरे लिए दुख की बात है। 500 रुपया वही बा। अरे बड़के पप्पा, भाई बहन के ये प्रेम का रिश्ता है, समझा? भाई जवन है बैंक नहीं आए बहनी के लिए, समझो? जवन खुशी मन से दे देबो, दे देबो। लेकिन आजकल जमाने में ई बात केहू समझे वाला नहीं बा ए भैया। ऐसे यह बार के बजट कितना है तोहका? कितना रुपया दे चाहत है? पूरे 1 रुपया। का 1 रुपया? हाँ भैया, 1 रुपया, ताकि हमार जेब खाली न रहे। वैसे सोचत ही यह बार पैसा न देब। तो का देबो? कौनो उपहार दे देब। कौन उपहार? एक पुरानी घड़ी। अच्छा अच्छा, जब तोहरे घरवा में टांगी बा, उ तो चलबे नहीं करते। यही बरे तो चाहित कि घड़ी कभो गलत टाइम नहीं बतावत। वाह बड़के पापा वाह, तोहरे कंजूसी के नमन है नमन, नमस्कार है नमस्कार, जय जयकार हो जय जयकार। ए, जय जयकार कम गरियावत ज्यादा है। समझदार के लिए इशारा काफी है। और सुन। हाँ सुनावा, हम तो सुनाई के लिए पैदा भा है। बहिन अगर पैसा मांगे, समझे, तो उसको बोल देना, भाई का आशीर्वाद ही सबसे बड़ा धन्य धान्य है। आ कहीं वो धन्य धान्य आशीर्वाद वापस कर दिया तो? तो फिर? फिर का, तब तो तू गया, पूरे 13 के भाव में गया, तोहका केउ न बचाई पाई। भैया, हम आई गए। अरे बहन, तैं आई गए? हाँ भैया, आज राखी है ना। इनका पता बा, तबे माहुर ऐसे बैठा है सोच में। चुबे। हाथ आगे करा, राखी बानी। पहले ही बताओ, कितने का है राखी? राखी प्रेम के होत है, कीमत से नहीं। ज्ञान तो बहुत बढ़िया देत बा, वहीं पता चली जब हमहू प्रेम के राग अलापब। हाँ तो अच्छा ठीक बा, हमहू जौन है उपहार प्रेम का देब, चली ना? हाँ चली। भगवान आपको सदा खुश रखे। और भगवान सदा हमारे जेब को सुरक्षित रखे। भैया, हमार गिफ्ट? ये ले तोर गिफ्ट, पकड़। ई तो बंद घड़ी है। अरे, ये बहुत खास घड़ी है, एंटीक पीस है। कौन खास बात है एमे? खास एहमे ई है, कभऊ एहमे गलत टाइम नहीं बतावत। का? हाँ, काहे से कि चलबे नहीं करत। भैया, मजाक मत करा, है ना? अब की बार हमका छोटा से बहुत सुंदर से गिफ्ट चाहिए एक ही। बताओ, बताओ, का चाहिए? एक साड़ी। साड़ी? हाँ, एक ठो साड़ी बढ़िया से। कितने वाली? 800 वाली। अरे, अरे, केहू पानी लियावा, पानी लियावा, देखो तो हमार भैया गिर गए। गिरा नाहीं है, नौटंकी करता है। का भैया? हाँ, दरअसल हमरे अंदर के जौन गरीब रहन, वो बहरे निकल गया। अरे बनवारी, का होत बाटे यार? काहे हल्ला गुल्ला होत बा? अरे प्रधान जी, रक्षाबंधन के लड़ाई चलत बा। कैसन लड़ाई? भैया हमका साड़ी ना देत हैं। अरे बनवारी, अपने बहिनी बरे एक ठो धोती नहीं खरीद सकते? प्रधान जी, आपो के बहिने लागई। हाँ, वोट देत के बाप, भाई, बहिन सबके गोड़ पकड़ लेत हो, त अपना ही समझ के आप ही खरीद दें। अरे हम काहे खरीदी? अरे आप गांव के प्रधान हैं, गांव के बहिन बिटिया, आपके बहिन बिटिया। बस बड़के पापा, आगे जिन बोला कि गांव के मेहरारू, प्रधान के मेहरारू। अरे चुप रहो, हरामखोर कहीं के। हाँ, हाँ, मानता हूँ कि गांव के बहन बेटियों की जिम्मेदारी गांव के प्रधान की होती है। गांव के प्रधान हो या ना हो, सबकी होती है, लेकिन तोहरे बहिनी के साड़ी के बिल हम काहे चुकाई? हाँ? ऐसा है मामला बढ़ा जाता। प्रधान जी, चलो पंचायत भवन, अब होय पंचायत। हाँ, हाँ। सुनो, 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 आज के पंचायत में यही फैसला होगा कि बनवारी अपने बहन को रक्षाबंधन पे क्या गिफ्ट देंगे। आ जबरदस्ती थोपबा तो थोड़ी ना होई, हाँ? हमरे जवन जुरे जुआई, हमरे कमाई में जवन होई, उ देब। अरे, हमरे दुकानी पे बहुत बढ़िया बढ़िया साड़ी बा। हाँ, कहा तो ले आई, दो चार पीस दिखाई दे। कितने का है? 800 रुपया के। 80 रुपया। 80 रुपया के तो खाली ओकर ब्लाउज के पीस आई, अस्तर अलग से। 800 रुपया दे देओ, ले आई थी। नहीं। काहे बनवारी? काहे के प्रधान जी, अगर यह साल साड़ी दे देब, तो अगले साल लहंगा चुनरी मांगी, ब्लाउजो मांगी, आ फिर ओकरे साल, ओकरे साल औरो कुछ मांगी। ठीक बाटे भैया, अगर तू गिफ्ट न देबा हमका, तो हम तोहका गिफ्ट देबई। सही? हाँ। काउ देबे? तोहरे बिना एक बड़ा से डिब्बा। ओमन काउ रहे? खोल के देख लिहा। ला भैया, पकड़ा अपन गिफ्ट। अरे, एहमे तो टूटा फूटा चप्पल, बर्तन बा, भंगार है। ई ना, जैसे तोहार घड़ियवा रहा, वैसे हमार गिफ्टवा बा। अरे बहिन, हम तो मजाक करते हैं, तै नाराज होइए। अरे गुस्सा जिन, चल देवावत ही। अरे भैया, हमका ना महंग गिफ्ट ना चाही, हम इहे चाहित ही कि जब जब हम आई तब सब हमसे प्रेम से बोलें, बात करें, हमका एक लोटा पानी दें बस। बहुत सही, बहुत सही। पंचायत के यही फरमान है। हाँ, कौनो भी त्योहार के पैसा, गहना गुरिया, गिफ्ट उपहार से ना किया जाए, समझो? हाँ, प्रेम भावना से मनावा जाए। एकदम करेक्ट। अरे हम कहत हई बेटवा हरा, कौनो त्योहार पैसा से नहीं, रिश्ता से बड़ा होत है, समझो? सही कहो झुंगरी चाचा, सही कहो, एकदम बिल्कुल। भाई बहिन का प्रेम कौनो बाजार में नहीं बिकत, समझो? तो ठीक है पंचो, प्रधान जी, सबके कान के सुन लो कान खोल के। हमार बहिन के जौन गिफ्ट चाही हम उहे देबै। का? सही? हाँ दीदी हाँ। अरे वाह, बड़के पप्पा पिघल गए। अबे हम कौनो बर्फ है का जौन पिघल जाबै? और साथ में मिठाई भी। आहा हा हा, अब मजा आई। हाँ तो ठीक है, चलो बाजार। हाँ हाँ, चलो बाजार। हाँ हाँ, चलो बाजार। अरे अरे, ए चोंगा लोग, तू लोग काहे ऊपर? हम जात है, हमार बहिन जात बस। और हमका हौदा तरे मून दे। अरे नहीं नहीं, तहूँ चल, तहीं तो भाव ताव क्लियर करबे। चलो। अरे आवा आवा आवा। अरे बनवारी भैया, बड़ा दिन बाद आयो। आओ आओ आओ। का सारे के झूठ बोले के एक नंबर का ठेका ले लिहे बा, हाँ? जब बाजारे जाए थे मुड़की साथे रहता उबे करा थे, लेकिन ई अरे रामलाल, देख यार, दुकान खुली हो तो ठंडा वंडा मंगाओ इनका बरे, हाँ, चाय वाय मंगाओ। अरे दुकाने नहीं खुली बा। पैसा है, पैसा दे दे, हम चौराहे पर से ले आई, लेकिन ले आउब जरूर। हाँ, तू खुश करे चाहत ना ग्राहक के। अरे यार, चाय में का रखा है? आवा आवा, का लेबा? सामियाना के डोरी मिली? अरे यार, का मजाक करत है? जैसे तू मजाक करत है, हर मनई आवत है, कहत है, "अरे दुकान बंद बा, नहीं तो फिर चाय मंगाई दे, ठंडा मंगाई दे," समझो? ए जायसवाल जी, तनी एक ठो सस्ती वाली साड़ी दिखाओ तो। भैया। हाँ बोल। अच्छा ए जायसवाल, बढ़िया वाले दिखाओ यार, बढ़िया वाला। लो बनवारी भैया, 800। 700। नहीं। 799। 800। 1 रुपया कम नहीं? नहीं। ठीक बा, 1 रुपया हमरे तरफ से दान समझ ले यार। बड़के पापा, तोहार कंजूसी मरते दम तक न जाई। 1 रुपया में का उखाड़ लेबो? भैया मिठाई लैला। कितने के? 1 किलो लैला। ए उजड़े चमन, कै रुपया किलो मिठाई बा? ऐसा है, मिठाई ले चाहे जिन ले, कायदे में बात करो, नहीं करछी घुमा के दे देब ना, रोवत के जाबा घरे तक। हाँ। बड़के पप्पा, हर जगह गुंडई ना दिखावा करा, बाजार है, पेला जाबा। मिठाई महंग बा, आधा किलो ले लो। ठीक बा। ए, आधा किलो दे दो। लाओ लाओ फटाफट, 300। 300 कि 150? अरे 300 रुपया आधा ही किलो के बोला है, काजू कतरिया है। कबो खाए हा? हाँ, कि भंडारा के लड्डुए खाए हा? ऐसा है, तमीज से बोलो, नया त्योहार दिन है। हाँ। ए कलुआ, पैसा दे। कलुआ तोहार मैनेजर नहीं आए जौन पैसा दे, पैसा दे, समझे नहीं? पैसा दे, चलो। तबहीं देखा तो 500 रुपया लिए रहो और जेबा में चोरउआ जेबा में ले निकलो। हला ले यार, गरमा जिन। हाँ। अरे अपने हक के पैसा मांगत है कमाई के। हाँ, बंदूक दिखाए के ना छोड़त है तोसे। अरे पहले के जमाना में छोड़ात रहन, अब नहीं। ए, चलो घरे। अरे बड़के पापा, हमहू बरे कुछ खरीद देते हो। अबे ए, तोरे बरे का खाए? तोरे बरे तो खरीदे नहीं पूरा डब्बा ही। डब्बा? आयो नहीं का, मिठाई जब खत्म हो जाए तो डब्बा में जेवरी बांध के पूरे गांव घेरावत के जाए, पी पी, पू पू, ऐसा ही पो पो।